गजोधर के देखा है यार। अरे तो का यार लजात है इतना? अरे एरिया मुँहा करा यार। ओ इनकर देख, कैसे यार तू फोनवा ना उठौता यार? अरे भैया तू है टन टन। अरे ये ज्यादा तेल पालिश जिन लगा, पहले ये बता फोनवा तू काहे ना उठावत था हमार? अरे हाँ, फोनवा चार्जिंग लगा रहे भैया, तबही ना उठाए लागत है। अरे चार्जिंग, रोज चार्जिंग लगा रहा, तो का 2-4-5 किलो के तोहार फोनवा जौन लगाई इतना उठौते? अरे भैया, अबही ख्याल है तोहरा कि हम जाते रहे, गजब तू ही मिली गए। अरे तू हमरी है, तू रोजे जात, हम तोरी यहाँ रोज आवत है बहराम करे, अच्छा लागत का? रोज रोज हम तोरी यहाँ आए, तू हमार पैसे देत है कि नहीं? ए भैया, खाली एक दिन की और मोहलत दे दे बस। अरे यार, तू आज एक महीने से ये क्या था? अरे हाँ, उहे जाते रहे भैया, एक जने के पैसा दे रहे, उहे लेके आए और तोहे देहे। हमसे लाई चुपरी जिन लगावा, हमका मनई नहीं पैसे देना, हम तोहरे ये पंचायत लेके आए, जाना? ए भैया, ऐसा जिन करा, देखा, तोहे हम आज शाम उम तक दे देबे, जाना? आज। आज शाम तक? हाँ, शाम तक दे देबे। आज एक महीने से तार ये आज शाम तक हम देखत हई। अरे भैया, का करी, अब पैसा रहा हम देखा, तोहरे घरे जाब, तोहरे घरे सबसे कहब, चार ठे मनई लेके आई, पंचायत लेके आई, समझे? देखा, ई मेहरारू से हम चोरी चोरी पैसा ले रहे, जाना ओकरे सामने चला जावत, बड़ी बेइज्जती और मारे उ। एक काम करा, तोहे शाम उम तक दे दे, तू चला जा, जाना। तू यार ऐसे ऐसे किचाहिन के धई दे, एक महीने, एक महीने बिहान भर, आज दे दे, सबेरे दे दे, संझा दे दे। लेकिन आज पक्का भैया तोहे दे देबे, एकदम जरूर दे देब शाम तक, जाना। पक्का दे देबे ना? एकदम भैया दे देबे। अगर न दिए ना, आज खाली आज भर मोहलत देत है, हम पंचायत लेके आए, चार ठे मनई लेके आए। भैया ऐसा जिन करा, दे दे तोहार शाम तक, अगर न दे तब लेके आए, चाहे शाम तक जरूर। पक्का ना? हाँ, एकदम। ओकरे बाद लाठी से बात होए के जान लिए। अगर आज हम जात हई, आज भर एक मोहलत और बा, ठीक बा? ठीक भैया, जा, जा, जा। आज भर एक और मोहलत, हमें संझा के पैसे चाहे। अरे हाँ भैया, दे दे जरूर, जा, जा, जा। सुन ले, कहा था, आज हमका पैसा दे दिए, नहीं जान लिया हम पंचायत कहा था, जा तोहे दे दे जरूर, शाम तक दे दे भाई। पैसा दे दिए हमारा संझा के रे, पंचायत लेके आई हम कहा था। हाँ, दे दे, दे दे, दे दे। और तोरे घरे सबसे कहब हम। जा भैया, दे दे भाई। हाँ, पैसा दे दिए हमार। हाँ, हाँ। हाँ। इते सरवा कवा गड़बड़ होइ गई। सारी लागत है अब छोड़े न, ज्यादा बेइज्जती होए से पहले कुछ जुगाड़ करे के पड़े हमें। चली फिर वापस। I love you. का? I love you. आज मुझे देर तक सीखे है पहले। पहले इस कहा थे सब ना, अंग्रेजी में बोले पे लड़की और मेहरारू सब इम्प्रेस हो जात हिन। तब आज ही मजे देर तक मोबाइल में सीख सीख के आए हैं, कहे ना अंग्रेजी में बोले के होई थे, तब बोला I love you, और वही कहा थे I love you. तो तू हमें काहे के बोला था? जे पसंद रहा तो ऐसे बतावा, तुम्हें जे पसंद होई तो वही बोलबू I love you ना। हाँ, तो हम तो तोहरे भैया को बोलत थे। ठीक है, हम तुम्हें I love you बोलत है। का? मतलब काम बन जाए हमारा अब ना, तो तू मान जा कि हम, तो मतलब से, देखा, ऊ का बोल जाते हैं, जब महाभारत होत रहा ना, हाँ। तो वो पाँच पाँच पति रखे रही, तू दुइये रख ले। पगले अगले इतना ही है का? पागल हम ना है, पागल तू हो, जौन तू हमें, मतलब, उठा करता हूँ, इग्नोर करता हूँ। हमसे फालतू बकवास मत करा करा, जनक नहीं। तोहके रख लेबै हम। कई जने के रखबै? तोहर भैया तो ऐसे संभरबै नहीं करते। हाँ, तो भैया से हम काहे तोहे देखे के का हम कुछ अलग कहते हैं? हम तो कहते हैं भैया के प्यार में रहा, भैया के मीजे दबावा, बड़ा भाई है हमार, सम्मानित भाई। तो गाँव में इनका नाम चर्चा बा। हमार बस है। ए! हाँ भैया। का करत रही? बैठा ही हम सोचे जो, जो हट। जाती हम कोई रोड करे भैया। पाए लागे भैया। तू सुबह रहस, कहाँ रहे? गा रहे तनी घूमे गा रहे एक जगह, ई कहत रहे तनी कुछ पैसा वैसे रखे हो? पैसा? हाँ। का हुई पैसा? कुछ थोड़ा सा काम रहा तनी। तब? अब बताई दे, पहले बतावा, हाँ। नाई बाटे पैसा हमरे लगे, कहाँ से? अच्छा ये बतावा, जौन तू कमाई के लियावत है, घर चलावे के रहत है ना, सबकर दवाई लेवे के रहत है, तोहरे माई के, तोहरे बाऊ के, सबकर जानते हैं तबीयत खराब, कपड़ा लत्ता। हाँ, और तोहरे भैया के एप्पल वाली मोबाइल चाहत है, उहो जानते ही हम। हाँ, तब? ना, कहाँ से पैसा रहे? पैसा तो नहीं है। चला ठीक है, हम जुगाड़ कर लेबे, ठीक है, कौनो नहीं। लेकिन यहाँ सुना, लेकिन बैठा है, अच्छा? कैसन पैसा, का करबो तू? जब है ना हो तोरे पास तो हम बताए कौन? बताइबा हमें? हाँ? का करबो पैसा? हम बताए देब, जाए दे, ना जरूरत है, छोड़ा जाए दे। तब जा तक। यार, हमें नाई समझ में आवत। चली रच के नहाई धोई लेई सरवा, वहाँ कुल कामो पड़ा बा, घास कोयर हरियर कुल करे जाए के बाटे। चली रच के। अब जुगाड़ कहाँ करी, समझ में ना आवत है। का हो? कैसन तू यहाँ बैठा है? अरे, ये कुल सरियावत रहे, कहाँ बैठा है क्या? एहरिया देखा रच के। काहे तू मुँहा लटकाए है, हमरे नाई समझ में आवत। जा तू, जब तोहई नाई समझ में आवत त का खड़ी हो, जा तू आपन काम करा। हाँ, चला ठीक बाटे, हम बहुत काम करे के बाटे, हमार शैम्पू वैम्पू पता नहीं कहाँ बाटे, साबुन राह मिल गवा। सरवा चली नहाई धोई आपन, यही तोहरे हमेशा हमें थोड़ी न कुल देखे ताके बा करे बाटे है। हमाऊ कितना काम रहत है दिन भर घरे में। मूड खराब करे रहती हमेशा, का बताई। हे भगवान, अब चुरावे के ना चाहत रहे, लेकिन मजबूरी हो, का करी? काम रहत उनका सब करे से काम हो, देखब फुलत फुलत तो हम कुछ कहीं न पाई हो हमसे। भौजी, कहाँ जात है तू? कतौ ना जात है, नहाए। तू फिर आई गया हमरा पीछे पीछे। जब तक ले लेने तब तक छोड़बो न करब हम। का? चुम्मा एक। अरे यार, तू एकदम पगले अगले, तोरे शरम उरम नाई होती, काहे से बोलत है? जी बताई, तोहरे ही हथवा ना बहुत मुलायम बा, एक आदिन चुम्मा एक लेबै। अच्छा बतावा, भैया के संती हमहू के ऊपर ध्यान दे दिया करे। अच्छा, ई बतावा तू, का हो? तोहार मन नाई कहत कि हमरे शरीर से लिपटे के? नाई मन कहत? तोहार, तोहसे काहे के मन करे हमार लिपटे के? लेकिन हमार मन कहत ना, तोसे इसे पकड़ के अकबरिया में ना लिपट ले और यूं रगड़ रगड़ के शरीर ये ना, और ई ठनवा छुड़ाए दे। हमसे ज्यादा बकवास जिन करे ना, अबे तोहरे भैया के बुलाए के ना कुल बात उनके बताई देबै। एक आध दिन भौजी बताई दी, एक भी बताई। का? हल्ला जिन कहू ना, जो दिन भैया न रही, देर रात कहीं ना, वो दिन हम ना आ गया तोरे लगे सो जाबे, मतलब लेट जाबे। अब तोहार ढेर हो जाता। अच्छा, एक चीज बताई, जात को छोड़ा, कहाँ जात हो तुम? हम जाते नहाए। अरे, ऐसी बढ़िया मौका मिलबन करी, तो हम मतलब कपड़ा उतार के, हम कपड़ा उतार के दोनों जने नहाए जाए, हम तोहे रगड़ब, तू हमार रगड़ू ने। हाँ, तब ठीक। तोहरे मन में इतना पाप बाटे, हम ना जानत रहे। पाप ना, एका कहते हैं पुण्य। तो अच्छा बताओ, तोहार हाथ पीछे तक पहुँचत होए, रगड़ पावत होबू? हाँ, हम रगड़ लेइत, कोनो जरूरत ना बाटे, जाने अच्छा बताओ, देख ले तू कि ना देख ले तू, ना देख पावत होबू, लेकिन हम देख देख के ना ऐसे ऐसे मल देवे ने, हथवा अपन दे ऐसे, ऐसे हथवा दे। हट! अरे एक मिनट बतावा, इन दे तू, हट, इतना फोटो खिया जाए, ऐसे ऐसे तोहार पिठिया रगड़, ऐसे ऐसे पूरा मैलिए छोड़ा हमें ना रगड़वावे के बाटे आपन पीठ, हमें रगड़वाई हिन के रहे, तोहार भैया ना बाटेन का? हम रगड़वाई लेबै आपन उनसे। ई बतावा, खाली एक ठे चुम्मो के बतिये बा, चुम्मो दे देबू तब आगे खुदे मना करे लागे, एकरे बाद फिर आगे खेला होई है। हाँ, तब हमरी के नया खेल नीन के लड़किया छोटा मोटा चुन्नू मुन्नू पैदा है। अगर इतने तोहर जवानी उबाल मारत होई ना, तो जाए के बियाह कइला अपने भैया से कह के, ठीक बा? नहीं, बियाह कइले तो तू हमरे कपारे के बोझ हो जाए, रोज हमसे खर्चा बर्चा मांगे। अब तोरे साथे रहा, तो तोहार भैया खर्चा देखी, एक बाद मजा हम मारब, मतलब हम आगे मजा लेबे। आज आवे तो तोहरे भैया के देखा, तोहरे बारे में कुल हम असलियत बताई तोहार। आज इतना दिन से तू हमें परेशान करता, हम ना जानत रहे कि तू इतना नीच, इतनी गिरी हुई हरकत करबा। आवे दा आज, तब देखा हम कैसे बताई थे उनके। इतना दिन से हम बर्दाश्त करे चली आवत ही, लेकिन अब एक बात सुन ले हमार, अब जितना जल्दी हो सके उतना जल्दी यहाँ से चला जा, हम जाते ही नहाए। और अगर ना कुछ करे के हो तो बोकड़ी बाटे ना, ले जा, छोड़ के चलावा वहाँ। एक चीज बताई, तू ना मनबू, मनबू हम जानत हई। एक बताई, जब तू नहात हो ना, तो हम कुल टटिए फाड़ के झांकी थे, हम कुल देखे थे, वही हमारे इतना इच्छा होई के हाथ के भौजी के, और ये लाजवाब, बड़ा नीक लागत है तोहार शरीर, ये तो बड़ा नीक लागत देखे में, गोल मटोल एकदम ऐसे। लेकिन मैंने तू ये कुल करत, हम जब जब नहाई थे तब तू हमें साथे आवत है। हाँ, तब तब देखी थे। हमार राजेश थोड़ी के तोरे ऊपर मन बा, बचपन, मतलब, मजे पहले से एकदम दिल आ गयो तोरे ऊपर, देखा, ये दिल अटैच हो गयो। तब हम नहात रहे तो तू देख ले होगा। हाँ, देख ले, आजो प्लान बने है, लेकिन अब अफसोस है कि तोहे हासिल कर लिए, एक आध दिन ले, वही ले, मतलब, चुम्मा। देखा, हमसे बकवास मत करा, जाना, जा काम करा अपन, जल्दी जा। जा, जा, हम तो रोज देखते ही, नहीं लेकिन कहते हैं कि जाई लड़के के साथ। हेम्मा ये के तोरे तिल बाटे देखे ही हम, बड़ा तिल बाटे। सरवा ई रोज रोज हमें देखत रहा, नहात नहात। अब हम काम करी, जल्दी से जल्दी जाई, नहाई जाई तब हम सोचब। और कब के कह के फोन लगावत है, फोन ना उठावत बा, अभी तक अइबो नहीं किया। तो कैसे तो हरदम घुघुटवा काढ़े रहत सारे? अरे भैया, का बताई, हरदम कहा थे ना, पैसा तो ना होइ पास, कहे रहे भाई, हल है ये। अरे, ती गहनी गोहनी लेबै हम यार, ता गहना लेब तू हमारी है। भाई देखा, ई जानता है, एक सौ कितना गोल्ड बोलत है, 126 कैरेट गोल्ड है, जाना। और अब ऐसे ज्यादा कुछ व्यवस्था न कर पाए, काहे पैसा हव ना, जाना, कम से कम 8-10 हजार के बेचाई जाए, इहे ले ले भाई, हमारा हाथ जोड़त है। अब जान ले, तोहरे नाते हमें का झेले के पड़े, हम ही जानते हैं, जाना, लेके जा, जाना, हम जाते ही घरे, ठीक है? हम ई उम्मीद ना के रहे तो। जा भाई। जा सारे। अच्छा, ई बात बा। ये गैन दे के आए हैं, यानी भौजी के मंगलसूत्र बेच दी है। अरे हाँ, अब भौजी से हम बताए देब कि भैया तोहार मंगलसूत्र बेच दिहन, तब उनसे नफरत करिहीं। अब हम बताए देब, तो हमें बतावे चक्कर हमसे करिहीं प्यार, तब तो हो जाए इकरार। और ये रजवा इसे पकड़ा पूरा एकदम। सपना टूट के सरवा हमार। हमार साहिबा सड़िया यहीं रखे रहे, कहाँ चला गवा? कोनो उन्नू रखे तो ना जाने खाई करके। और यहाँ से कहाँ चला जाए? कैसन तू हमरे पिछुआ पिछुआ कैसन मंडरात है यार? हम मंडराब ना, हम भौरा ही ना, जहाँ फूल खिले, जहाँ कली खिले, वहाँ मंडराब। लेकिन आज हम बहुत खुश हैं। एक चीज बताई? का? आज हमार खुशी समाते नहीं आइबे, अंदर से बुलबुला जैसे न पनिया ना बुलबुल बुलबुल करत है, वैसे अंदर से ना बुलबुल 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 करत बाटे, कोनो एकदम खुशी के नाते फूला जात बाटे। काहे के? जमन बात लाई है ना, फट से बतायो तू, फट से चुम्मा देबू, हमें यहाँ देबू, यहाँ देबू, यहाँ देबू, यहाँ उठो देबू। तार दिमगवा त नाय खराब होइ गयो? खराब है, खराब है, हमरो खराब बा, तोरे भतारो खराब बाटे, और तोहरो खराब बा। हमार भतार तोहर का लागत है? अब मतलब भाई हमारा। हाँ, तो कैसे कहा तो तोहार भतार? अब कहि दिहे तो का में जंग लग का? मतलब उल्टा सीधा होई का? कहि दिहे अच्छा, तो। ई बताओ बात का है, इतना खुश जिन हो? और तोहे हम चुम्मा देबे तौने पाए है बड़ा। पहले चुम्मा दे तब राज का बताई, एकदम बहुत करेक्ट बात बताई। पहले बात बताओ तब। चला दे दे खाकरी के, साफ कर ले। पहले बात बताओ तब दे। अच्छा, गाले में देबू, बली में दे दे। अच्छा। बात का है, ई बतावा। बात बताई। छिनरा जिन हमसे। ए, तेरे गटइया में कुछ लटका रहत रहा, ऐसे, ऐसे। गटइया में? हाँ, जवन बियाह कहीं पहने आवत है, कहा थे नौका मंगलसूत्र। और ले तू हमरे नाम के एक पुत्र। मतलब, हम मंगलसूत्र तो हुआ टांगे रहे घरे। वो ना हो। कैसे नाई बाटे? मिलबो करे, तोहार भतार न बेच देहन टनटनवा के, जवन टनटनवा हौ, जमींदरवा के बेच देहन। एकरे मायने तो हम ही मिली रहे तुमसे मजाक करे बदे ना? अबो काम न बने हमार। हाँ? चुम्मा दे दे और ई बात हकीकत हौ। एकरे मायने हम ही भर मिली रहे तो वही मजाक करे बदे के। अब हाँ, एक झापड़ मारब हम। ना देबू चुम्मा? कही दे यार, गजब लड़किया है यार तू। अब तो तोसे कितना परेशान होइगी भगवान जाने। तू ओइसे तोहार दाल गलाई नाई गली, तब तू सोचा था कि भैया, तोहे शर्म लगे चाहे, अपने भैया के ऊपर तू इल्जाम लगावा था और वो हमरे मंगलसूत्र के चोरी का। आवत हन, पूछ के ऊपर बता दे। आवे दा, आवे दा, आवे दा, पूछ। ए, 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 यहाँ आवा। कहाँ हरिया भगा चला जात है? तैके जब देखी त कैसन तै, और तैके जब देखी काहे हमेशा इही के लगे रहत? हमार छोड़ा, पहले तू इधर आवा, मैं एक बात पूछे को तैसे। ए भैया। यहीं से नाई पूछा त का? ए भाई। ए हरिया आवा। एक ही बात बतावा। का? ए हरिया आवा तो पहले। हम कौनो बात सुने हैं तोहरे बारे में। पागल इतना आई का? वो बात नहीं। हाँ। अब तू सुना हमार बात। का? हम कैसे कही, हमरा कहतो कि लाज लागत आटे है, लेकिन हम कह देत है। का? उ एन कहत है ना कि तो हमार मंगलसूत्र, अरे भैया बेच दे हैं। सारे उल्टा पुल्टा बोला थे। और ते बताओ, तै कहाँ धरे रही? हम हुआँ घरे रखे रहे, टटिया पर टांगे रहे। तै देखी है जाए के? हाँ, अब है नहीं। बिना देखे तो मारा तू जा, तू, ए, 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 भौजी, तू देख कवा, देख कवा। अरे हम चोर है का? हम तू ही खड़ा रह, तू ही खड़ा रह, हम जाती देख के आई बे। हाँ, कहाँ तू ही खड़ा रह, हम देख के आवा। देख के आवा। अब तू सरल हम चोर है रे? हाँ? हाँ? कैसन पियवा के चरितरवा, हमरे भैया के कैसन चरितरवा, चोर एकदम छिना चोर। पागल सारे नहीं तो उल्टा सीधा जिन बोल, कब हमें देखे रहे रे? हाँ? एक मिनट। ए, हाँ? हमार मंगलसूत्र हुआँ नाय बाटे। ना। जानते हैं ना? त हम्मै का पता? हम्मै का पता? कितना आवत है, सारे कबाड़ी सबाड़ी चोराई के लेके चला गए, हम्मै का पता? हम लेकिन रोज उहीं टांगत रहे, रोज ना गए, बुतरा आज बटवे नाहीं करा। कहाँ टांगे रही थे? अरे यार, टटिया टांगे रहे, टटिया उहीं आगे से। हाँ, टटिया टांगे वाला कौनो चीज है उ? हाँ? हम रोज टांगत रहे हुआँ, ए, आज भर ना। ए, दोनों जने मुँह ताला मारा, हमार बात सुने। ए, मुँह लटकाए के बैठे रहन ना, मुँह लटकाए के बैठे रहन, ना बैठे रहन। इनका दुख तकलीफ रहा, काहे से कि कर्जा ले रहन टनटनवा से। टनटनवा इनका धमकिया डराए रहा होए, ते कहे वहीं रुक जा भैया, कौनो जुगाड़ पाई में नहीं दे। तो आए तोसी पैसा कौड़ी मांगे होइहैं, मांगे होइहैं, मांगे होइहैं। पैसवा मांगे रहे। मुँह ताला मार के खड़ा रहा, खाई मार के। मांगे रहन ना? हाँ। तो माया पैसा पाए ना, ये तोहार गहना कह देन गुल, और तू होइ गयो मस्त। ए, पहले तू यहाँ आवा, यहाँ आवा। अब बताओ, चुम्मा देबू कि ना देबू? हमार बात सही निकली कि नहीं? अब है तो है चुम्मा पड़ी बाटे। अरे हमार 24 कैरेट के पूरा मंगलसूत्र चला गवा। अरे यार, एक चुम्मा के बाद खाली ऐसे ओठो सठो सटाए ले तू, बस बात खत्म। कुछ तो शर्म करा यार, कुछ तो शर्म करा। शर्म एकदम ना आया, शर्म अब भैया 1 घंटा में चली जाए, परमिशन ले जाओ, परमिशन ले जाओ। मानी कैसे? उन तो हम, अगर उन कुछ करे होते तो हमें बताते ना। तो भागेन काहे, काहे खड़ा रहा नहीं, खड़ा रहा क्या? गवा होइहीं, थक ओक गवा होइहीं, ओलरा होइहीं, घरवन तो गएन का, तो भाग थोड़ी ना गएन है। तो जा तू, मतलब चाटा, ओ, मतलब जा तब मीटे तो बाबा थका है ते, जा तब ले लू, खूब मंगलसूत्र पहन लू, लटकाए लू। हमार मंगलसूत्र, लेकिन अच्छा, इतना उठा है ना, तू चला उनके लगे पूछवावा। तब तक लगे? हम कहा जाए, चुम्मा दे दे। हाँ, दे दे। नहीं, पहले चुम्मा ले, तब चला। हाँ। नहीं, तो मतलब जाओ। एक ही बात करा, सुना, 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 एक ही बात कही। हाँ। तैयार हो जा पहले, ओके बदे मान जावा कि नहीं? नहीं, हमरे लाए रहे तब मानब, नहीं तो हम अब फायदा रहे। पहले तू चला, हमें टंटन से मिलवावा। हाँ। अगर ई बात सही निकली, हाँ। तो हम तोहे चुम्मा देब, जौन जौन कहबा, तौन तौन करब। ई बतिया सही हबई कि ये तो हम अच्छी तरह से 100% अपने आँखी से देखे है, ये काने से सुने है, और वही बल्कि ये भाषा के गिर गए लगू है। ई बताओ, तू चुम्मा दे दे, हम देब। राइट। तू अच्छा चला, रास्ता में हम तोहे देबई, रास्ता में चलत के। हाँ? पहले तू हमें टंटन के लगे लेके चला। ना। अरे बाप रे, खुशी से बात करे रे। एक काम करे, चला। हाँ, चला, चला, जल्दी चला। रास्ता में काम करे। हाँ, चला तू चुम्मा देबू, हाँ? तो है तो हम बताई। अब तू जैसे हमें सोचा तू चोर न, वैसे हम तोहे छिनार न बनाए के रहे न, तो फिर चला पिछवा पिछवा हमहू आवत।